देखवा, एक्कौ मनई नाई देखाई परत हिन, तो बताओ कैसे सब्जिया बेचब हम? बड़की अम्मा, ये सब्जी बेच जात है? बताओ, के जानत बा तू सब्जी बेचे आए हो? ये थोड़ा ना सब्जी बेच जात है। तब कस बेच जात है रे करेठवा? चिल्लाती नहीं, ले लो सब्जी, ले लो सब्जी। ले लियो सब्जी, ले लियो सब्जी। जाओ बड़की अम्मा, तोहे बोलो ढंग नाई बा। कैसन मेर बोल देउ कि हमहू नहीं सुन पाएन। अब कस बोली रे करेठवा? जाओ बड़की अम्मा, देखो कैसे बोल जात है। ले लियो सब्जी, ले लियो सब्जी, ताजा ताजा कटहर बा, ताजा ताजा धनिया बा, ताजा ताजा मटर बा, खेतवे के हुए, खेतवे के हुए, ले लियो सब्जी। अरे हे करेठवा, यस चिल्लाई जात है, यस बेच जात है सब्जी। का करी हम, यही में तो ना चिल्लाई पाइब। हमार खाली गारी दे खातिर गाना के आवाजिया निकलत है, बाकी सब्जी उब्जी बेचे खातिर हमार आवाज नाई निकल पावत है। का करी, अभी नवा नवा शुरू किहे ना, ऐसे धीरे धीरे तब आदत पड़ जाई, यही पाए हम अभी नाई चिल्लाई पाइत है। अरे बड़की जीजी, तू कब से सब्जी अब्जी बेचे लागी दादा? अरे दखिनहा, जनता ही अपने बड़े जने का यहाँ कुछ काम धंधा कीन नाई चाहत है, तो यही पाए कहन लाओ हमहीं कुछ धंधा पानी शुरू करी, चार पैसा आवे जाए बहिरे से नी। नीक किहू, बहुत नीक किहू बड़की जिज्जी, का करबो, जब चार पैसा कमाए के है, तो कुछ ना कुछ करही पड़ी, जब वही ना लेके आवत है कमाए के तब। अच्छा बहिनी दखिनहा, तो तुहिन आज पहिला बोहनी तोहरहिन हाथे से करी, बताओ कौन चीज केतना तौल दी? जाओ बड़की जिज्जी, तुहू भले भई, अरे हम आज तक कब्बो सब्जी और मोबाइल के रिचार्ज तो हम अपने पैसा कब्बो करवइबे नहीं किहन, सब हमरे घरे पहुँचाए देते तो हमें जरूरते नहीं पड़त है कि अपने पैसा हम खर्च करी। अरे भतार काटो नहीं के, अब तो छोड़ दियो ई सब करब। मने दुई ठो लड़के होई गए हैं तोहरे और 40 साल के उम्र होन जाती, अब ई सब छोड़ दे रे भतार काटी नहीं के। अरे बड़की जिज्जी, हम तो सिर्फ तुहैं लागी त 40 साल के दुई ठो लड़कन के महतारी, लेकिन अबहीं हम अच्छन अच्छन के हुवस उड़ाई दीत है। आ यही से सब हमरे ऊपर फिदा रहत हिन, यही से हमरे घरे लाई सब्जी अब्जी दई जात हिन, मोबाइल में रिचार्ज करवाई दिए। बड़की अम्मा, बड़की अम्मा, हमरे भूख लाग बा बहुत तेज, बड़की अम्मा। अच्छा रुक जा, तोर बड़के बप्पा आवत हैं, तब लेके चली तो तुम्हें खाना दिए, ठीक है? अरे बहिनी दखिनहा, तुहू का माने परी, मने तुहू एकदम छेल छबीली हो गई, तहार आदत नाई गवा। अरे बड़की जिज्जी, तुहू नाई जानू। अरे जानत नाई जन एकदम हमार एकदम उभरत निखार है ना। ए पर पता नहीं कतना जने फिदा होइहैं, कतना जने मरत होइहैं। अरे दखिनहा, हमहू के अपने जाल में फंसाई लियो हो। अरे बड़े जने, तुहू जौन बात करत हो, मने तुहू बुढ़ान जात हो, लेकिन तहार आदत नाई गवा। अरे तुमका ई सब काहे चाहिए? तोरे सामने में बड़की जिज्जी खड़ी हैं। अरे दहिजरी पुतऊ, मने इतना देर होन जात है, इतना देर से हम खड़ी हन, अब तू कहाँ रहा हरामी नहीं कर? अरे भैंसिया नहीं के, ते का छोट छोट बात ते हरदम मुँह फुलाई लेत हवे। अरे सुखे मिल गए रहे नहीं, तो हमका ला मुलाकात उलाकात कइ ली। अब आई गए ना, हल्का से देर हो गया, हरदम ना मुँह फुलावा कर भैंसिया नहीं के। अच्छा ठीक है, तो आई गए हो तब दुकान उकान देखो, हम चली घरे खाना वाना बनाई, लड़के एकदम से भुखान है, भूख के मारा एकदम परेशान है। चलो दखिनहा बहिनी, चलो घरे कोरिया चलो, और चल के चल घरे खाना ना बनाई थे ते खा। अरे कलुआ बा यहाँ तो कलुआ के रहे जो, जाओ घरा खाना वाना बनाओ कम से कम, अब कलुआ के हम भेज देत हन। का हो करेजा, का हाल चाल है? अरे का बताई हो, जौन हाल है तौन तू सब जनते हो, का तुसे छुपा है। अरे जब आइ गए हो तो कुछ सब्जी उब्जी उठाए ले जाओ और कुछ रुपया उपया ले लो भाई, वैसे ज्यादा का कह सकत है। अरे नाही हो, पैसा कौड़ी औड़ी ना दियो। अरे जब देही मन है तो ये है एक ठो में कटहरवा दे दे, है लेत जाई बस, और कुछ ना चाहिए। नहीं, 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 इतना दूर से आए बाटो, ये कटहर ले लो और ये लो 200 रुपया ले लो। ए बप्पा, ए बप्पा, हमें बहुत तेज भूख लाग बा, हमें समोसा खवाई दो। भाग सारे घरे, भाग, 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 भाग। तोर अम्मा जा खाना बनाए बाटेन, जा घरे खाना खा, जा। तोरे इनके देवे के 200 रुपया बा, तो हमें 10 रुपया देवे नाई बा कि हमरे भूख लाग बा, जाए हम गोलगप्पा खाए आई। अब्बे हम जात हन बड़की अम्मा से कह देत कि ये चंपा कली के 200 रुपया दे दे, ओकर डायरेक्ट पैसा नाई लेना। जाओ भाग जाओ ससुर, नहीं मैं पटका बब्बे कोढ़ा नियन छितराई जाबो। बड़की अम्मा के चापलूस नहीं के। चला जा यहाँ से, बब्बे लई के लाठी तू भिड़ब ससुर नहीं के ना। जा अपने बड़की अम्मा से कह दे, जा ऐसे भाग, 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 भाग। हाँ, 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 बड़की अम्मा से कह देब कि तू हमें मारे हो और इनके तू 200 रुपया देहो, कटारे के पैसा नाहीं देहो, लेहो। हाँ, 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 हम जात हन बड़की अम्मा से कह देब, हाँ, हाँ। और कहा हो दिल जान हमार, कवा हाल चाल है? मने इतना देर से तोहर लड़कवा खड़ा रहा, ये सब कुछ नाहीं बोलेन, तोहर हलियो चलिया नाहीं लिहन। अरे हमार करेजा, कुल ठीक ठाक बा एकदम। ना जानते, तुहें देख के हमार मना वना एकदम हरियर होइ जात हो। ई सब्जी के ठेला से मोटकी हमें बहाना से पकड़ाए दिहे बा हो, नाहीं तो हमें से मना कहत तुहें देखा करी और कुछ मन वन नाहीं कहत है। अरे हमार राजा, तू तो बहुत नीक लागत हो, लेकिन का करा जाए, दुनिया के मजबूरी है, दोनों जने साथे रहे का ना मिली, ना बतुआए के मिलत है, का करा जाए? ऐसे कौनो मेर हमरो दुई जन के प्रेम कहानी चली, का करी जा सका जात है, जमाने के हिसाब से तो चले के पड़ी। अरे तू नाहीं जानतू, बिना तुहें देखे हमार मन वन नाहीं मानत, लेकिन अपने मोटकी और हतिनंदनवा से हम बहुत परेशान बाटेन। हम तुहें का बताए दी, सिर्फ सारा समाज देखे के बा और कुछ नाहीं। अच्छा, तो काम करो, अभी कटहर ले लियो और जाओ घर के निकरो। हमहू जाई सब्जी उब्जी बेचे, एकरे बाद संझा तुसे हम आई मिलत बाटेन। ठीक है सोना हमार, जाओ, ठीक है, तो रात के बात होई, मुलाकात होई, ठीक है, जाओ, टाटा सोना हमार। तो भैया लोग, आज के वीडियो बस यहीं तक। वीडियो अगर पसंद आया हुआ तो वीडियो को कर दो लाइक और वीडियो के कर दो शेयर। हाँ भैया लोग, अब हम जाए अपन पूरा सब्जी उब्जी